बा, ओ भइया, निकला हो। अरे के है भइया, काहे चिल्लात हा? आवत ही, आवत ही। अरे का है बाबू, का है भइया, काहे चिल्लात हा? का काम है? अरे हला पेपर आपन। पेपर? अरे भइया, हम पेपर ओपर नाहीं लेइत। अरे हम खुदे दुकाने पे जाइके पढ़ि आइत ही, और वहीं बहाने चाह पी लेइत ही, समोसा खाइ लेइत ही। हाँ, चार मनई से बोल बतलाइ लेइत ही। और वहीं तनी गप सड़ाका होइ जात भइया, हँसी मजाक होइ जात, वहीं चाह के दुकान पे। आ जनते ही है आजकल चाह के दुकान पे जौन आनंद आवत है और कहूँ नहीं आवत। अरे वो हम नहीं जाने, हला आपन पेपर, हियाँ आवा कि वहीं रहबा? हाँ भइया बोला, हम पेपर ओपर नहीं लेइत। ऐसा है हमार कंपनी, हम एक ठो नौकरी पकड़ा है और कंपनी है फ्री में पेपर बाँटत है, समझे कि नहीं? हाँ। अच्छा, लियाओ तो भइया देखी, फ्री में मिलत बाटे तो कवन हमका कौनो टेंशन है, फ्री में मिलत बनवारी डामर पी जाए। अच्छा, अच्छा भइया, तो पैसा ना लागी ना? अरे नहीं, नहीं, पैसा वैसा ना लागी। ठीक बा, हम चलत ही। अरे वाह, फ्री में मिल गया पेपर। आ भइया, अखबार मिल गया, समाचार पत्र, चली पढ़ी, टाइम पास होइ जाए। और हाँ, अगर केहू मिल गया मुल्ला, कहि दिहे पेपर हमहू के दे, तब भइया का 10-20 रुपया का देउ देब, कह देब, "हला ले, ले जाओ, और यहाँ वहाँ कमाई होइ जाए।" हमार नाम है बनवारी, हम ही सब पे भारी, और का। चलो देखी थी, पेपर पढ़ ले। हाँ, आज का राशिफल। हाँ, ब से नाम जेकर शुरू होई, उ धनवान होई, उ ऐसा होई, उ कर्क राशि। हाँ, ई बढ़िया बा। ई का पंचायती चुनाव, उत्तर प्रदेश में पंचायती चुनाव 2026 अप्रैल या जून के महीने में होगा। हाँ, सभी सीटें सामान्य होने की संभावना नहीं है। अरे तो बढ़िया बा। ई का, इस नंबर पे फोन कीजिए, पेपर पाने वाले को 1 किलो आलू मुफ्त मिलेगा। बस, बस भइया, सब्जी तो बा नहीं। हाँ, मोटकी कह रही सब्जी ले आवे के, बस फोन करी तो फटाफट 2 किलो आलू मिल जाए। हाँ, फ्री में तो मिलबे करी। हाँ, हेलो। हाँ भइया। अरे हम बनवारी प्रसाद बोलत ही। हाँ, अरे हमरे पास अखबार आए बा। हाँ, अरे हाँ, वो समाचार पत्र। हाँ, हाँ, अरे आपके जवन नया नया अखबार चालू भवा है, दैनिक बासी, हाँ, दैनिक बासी खबर। हाँ, हाँ, वही में हमरो इनाम निकला बा, 2 किलो आलू। हाँ, ले आओ फटाफट भइया। हाँ भइया, अबहीं ले आए। हमारे देश में सोना हुआ महंगा। अरे काहे होइगा महंगा? अरे खेती बाड़ी होइगा बे, सौता ना जम के। अच्छा, अच्छा, गोल्ड के बात हो, महंगा हो चाहे सस्ता, हमसे का मतलब? अरे आपे फोन करे रहन? हाँ भइया, हाँ, हमही फोन करे रहे। ले आपन 2 किलो आलू। अरे इतना फास्ट डिलीवरी? हाँ, हाँ, अरे हमका का, जैसे आपका फोन जात केहू के, हाँ, तो बाहर एक ठो हम बैठा रही थे वहीं कंपनी जहाँ बोले, वहीं गाड़ी आवत है, चली रहा था। अरे खाली आपे के नहीं बा भइया, अरे आपके जैसा बहुत लोग हैं, सबके रहत, कुछ न कुछ निकरता ही रहत है। अरे, ई तो डोमिनोज, पिज्जा हट, स्विगी, हाँ, ई यहू से फास्ट डिलीवरी बा। ले आओ भइया, ले आओ। चलत है हम। अरे जाबा ना तो का हियाँ हमरे अलुइया के चोखा खाए के जाबा का? आय हाय, मजा आइ गया। अरे वाह, 1 महीना का, 6 महीना अगर फ्री मिले अखबार, रोज हम कुछ न कुछ निकले, मजा आइ जाए। वाह भइया, चली दे दे, सब्जी बन जाए, आज कुछ रहबो नहीं घर। अरे पेपर वाला, पेपर वाला, अरे कहाँ गया हो भइया? हाँ, हाँ, आइ गए, आइ गए। हला लो भइया अपन पेपर। अरे भइया, तू तो एकदम सही समय पे आइ जात हो। देखो, आँव बाँव साँव मत करो हमसे। हाँ, हमका पगार मिला था, कंपनी जौन कहा था तौन हम करी थी, बस। हाँ, हमका पगार से मतलब है, बस हम अपने टाइम से ड्यूटी करी थी, बस। हला अपन अखबार पकड़ा, हम जाई थी, यहाँ ढेर हम कानूनी कार्रवाई नहीं करी। चल भइया, आज देखी का समाचार है। हाँ, ठंडी शुरू हो गई है। हाँ, जब तक पड़ोसी ना मफलर बांधे, स्वेटर ना पहने, तब तक आप भी मत पहनिए, नहीं तो बेइज्जती होने की संभावना है। तो आगे का लिखा बा राशि पर, ऐसे मतलब ही नहीं बा, राशि जौन रही सब बदल चुकी बा। हैं, ई का है? ए भइया, 5000 रुपया में दुपहिया गाड़ी, अरे वाह, का बात है। हाँ यार, कल तो आलू निकरी रही, आज दुपहिया 5000 में। इस नंबर पे फोन करो। हाँ, अरे वाह, ये तो लॉटरी लग गई यार। एक तो फ्री में अखबार मिला, अब 5000 में नई चमचमाती मोटरसाइकिल। वाह। अरे तो बनवारी प्रसाद, देर काहे करता हो? फटाफट करे हो यार, नहीं तो देर होइ जाई ना, दूसरे काम निकरा होई तो मिलबो न करी। हेलो, हाँ भइया, अरे हम बनवारी प्रसाद बोलत हई। अरे हमरे घरे अखबार आवत रहन आपके दैनिक बासक खबर वाला। हाँ, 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 ओमे 5000 रुपया के नई चमचमाती हुई बाइक निकरी बा। हाँ, दुपहिया। हाँ, का कहत हा? अच्छा, अच्छा, पैसा एपे भेजे के बा? अरे यार, भेजा, जब मिली तो दे देबई। हाँ, पहिले देख परी। अच्छा, ठीक बा भइया, यही नंबर पर भेजे के परी कि यहाँ कहूँ स्कैनर छपा बा? अच्छा, अच्छा, यही नंबर पे भेजत है, भेजत है भइया। हेलो, हाँ भैया, होइ गया? चल भैया, फटाफट अबहीं लइ आवत ही मोटरसाइकिल, अब चढ़ के अब घूमब पूरा। हाँ, सुखो सारे जराउब। अरे भैया, आपे फोन करे रहन, आपे के मोटरसाइकिल बा? अरे हाँ, हाँ, हमहीं फोन करे रहे। अरे यार, इतना फास्ट डिलीवरी। देखो भैया, पहिले न बताई दिया कि हमसे ज्यादा तीन पाँच मत करो, हम कंपनी का नौकर ही। हाँ, बस। अब का करे आई यहाँ? आए है मोटरसाइकिल के डिलीवरी दे। लेकिन यार, ये फटहा चिटहा चिरकुट जैसे झोले लेके चला है, मोटरसाइकिल कहाँ बा? रुका, रुका, अबहीं देइत ही। ले भैया, आपन मोटरसाइकिल चमचमाती हुई एकदम। ए, ए, पागल होइ गया है का? हाँ? कैसे पागल? हाँ? ई तो खिलौना वाली है यार। हाँ, दिमाग खराब करे आ तू। हाँ? अरे मोटरसाइकिल वो तो बड़की चले वाला। देखो भैया, हमसे कुछ मतलब नाहीं बा, तोहसे पहिले न कह दिया। हाँ, हम नौकरी करी थी। अरे, अरे यार, 5000 हमसे ले ले तो ऑनलाइन, कहाँ नौकरी करत है, कहाँ बा एकर ऑफिस, चल दिखाओ। ऐसा है, हम देखत रहे वीडियो इंस्टाग्राम पे, तो वहीं प्रचार दिहेस कि आप नौकरी करना चाहते हो, इस पे फोन करिए और जुड़ जाइए। बस वही से जुड़े, वो लोकेशन बस भेजे आपन कि हम यही जगह है, तो कहा अपने एरिया से काम करो। तो हमका भैया गाड़ी आवत है, सुबेरे अखबार दे के चली जात है, और फिर बाद में जेकर गिफ्ट निकलत है, वो दे देत है। हालांकि तोहार मोटरसाइकिल निकले गिफ्ट, एकर लेओ आपन और हम चली आपन। यार, 5000 के खिलौना। वैसे खिलौना के बात मत करा, खिलौना करोड़ों में भी आवत है, समझा कि नहीं? हाँ, हमार जौन ड्यूटी है, हम ड्यूटी करते हैं, हमरे ऊपर गरमा जिन। रुका, वही कंपनी में फोन लगाए ना, जौने पैसा भेजे। अरे यार, ओकर तो फोन नंबर ही नहीं लागत बा। फोन लागे या चाहे जाए चूल्ही भाड़ में, समझा? हमार जौन ड्यूटी रही, हम ड्यूटी कर, हम जाते ही, हाँ। अरे भाई, ए, ए, ई का करबे यार, हमार 5000 रुपया दे। हमका दे रहा का? जेका दे रहा, जा मांगा। हाँ, हम तो नौकरी पे ही। जान गए, जान गए सार, कौनो हमका फराड करे, लूट ले गया, लूट ले गया। भाई मोटकी सुनी तो और कचरे पेल के बहाई दे। ए भैया, पहले आलू देहेस, हाँ, फिर कुनरू देहेस, ऐसे ऐसे लहरा लगाए देहेस। अरे भैया, ए भैया, ए बहनी लोगन, जे वीडियो देखत हा, सावधान होइ जा। हाँ, फ्री के लालच में जिन पड़ा भैया, नहीं बाद में गड्ढे में गिरबा। हाँ, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी, और गिर गया गड्ढा में, गहर खाई है गहरी। हाँ भैया।